हमार राजा मोटरसाइकिल चलावै, हमार राजा मोटरसाइकिल चलावै। सबके राजा रोड पे चलावै, सबके राजा रोड पे चलावै, हमार राजा खेतन मा चलावै, हमार राजा। हमार राजा मोटरसाइकिल चलावै, हमार राजा मोटरसाइकिल चलावै। सबके तो राजा बच्चन का खेलावै, सबके तो राजा बच्चों का खेलावै, सबके तो राजा मोड़ा मोड़ी का खेलावै, सबके तो राजा मोड़ा मोड़ी का खेलावै। हमार राजा पिल्लन का खेलावै, हमार राजा पिल्लन का खेलावै, हमार राजा पिल्लन का खेलावै, हमार राजा मोटरसाइकिल चलावै, हमार राजा मोटरसाइकिल चलावै। सब मोटरसाइकिल की सीटें फटी हैं, सब मोटरसाइकिल की सीटें फटी हैं, सीटें फटी हैं। हमार राजा फटहा बोरा बिछावै, हमार राजा फटहा बोरा बिछावै, हमार राजा मोटरसाइकिल चलावै, हमार राजा मोटरसाइकिल चलावै। सबके राजा फेयर हैंडसम लगावै, सबके राजा फेयर हैंडसम लगावै, हमार राजा, हमार राजा डर्मीकोल लगावै, हमार राजा। हमार राजा मोटरसाइकिल चलावै, हमार राजा मोटरसाइकिल चलावै, हमार पिया मोटरसाइकिल चलावै। सबके तो राजा पिया अपन बीबी को घुमावै, सबके तो राजा पिया अपन बीबी को घुमावै, हमार राजा सौतन को घुमावै, हमार राजा सौतन को घुमावै, हमार राजा मोटरसाइकिल चलावै, हमार राजा मोटरसाइकिल चलावै। अरे का बड़की जिज्जी, के आ अपन सौतिन घुमावत बा, बतावा? अरे बहिनी, कुछु ना, बस ऐसन गौनई उनई गावत रहन है, अकेले रहन, हम कहन लावा कुछ गीत गौनई गाई। अच्छा बड़की जिज्जी, धरियन कलुआ के देखी हू, कलुआ का? कानी कहाँ गवा है का उछिंदी काटा? पड़ाका लावे इतना पैसा मांगत रहा, और जौन बाटे पैसा ना रहा, और पता ना यही ओरिया गवा, कानी कहाँ गवा। हाँ बहिनी, यहीं आए रहे हैं, कुल के धारवे यहीं रहे हैं, वही सथवा कलुओ रहा है, पता ना कानी कहाँ गवा, देखा यही ओरिया होए। मिल गए उछिंदी काटू, इनका हैया धरे भगवती काटू। कहाँ रही रे कलुआ? तैका कब्बे से लस है, पता? अरे मोरी मैया, अरे मोरी मैया, ओ कनवा ना ऐंठा, अरे मब्बी कनवा ना ऐंठा। जब पैसा मांगे पड़कवा दगाव ता सिर्फ 10 रुपया तू दिहू ना है। अरे मोरी मैया, अरे बड़की अम्मा बचा लिया, बचा लिया, ये कनवा ही डारत बाटी। ए हैया काटू, तू का उछिंदी धरे, भगवती काटू, तू का पड़ाका जानत है, पड़ाका दगावे लायक अबहीं ना है। वो देखा वा, उनके लड़कवा जौन बा पड़ाका दगावत रहा, हथवा पूरा झलरा होइ गया, तू का हैया धरे, और तू पड़ाका दगावे चला आया। देखा ओका लेके गए अस्पताल, तू का भगवती धरे, तू का भगवती काटू उछिंदी धरे, तू का तोहर हथवा हथवा हम लागत बा तूरिन देख परे। मार, मार। तू का भगवती काटू। अरे बड़की अम्मा बचा लिया, बड़की अम्मा, ये देखा, ये हथवा हथवा उघार डालत हैं, बड़की अम्मा बचा लिया, बहुत मारत हैं, कनवा ना उघार लिया रे। बड़की अम्मा बचा लिया, बहुत मारत हैं। करे देख नाही, का करे कलुआ के मारत है, बता, जौन बाटे मारत है बिना फालतू का का। अब गेदहरा हुए जब 10 रुपया मांगते हैं तो दे ना पाते हो, जहाँ पड़ाका उड़ाका लाइ दगाई लिए। अरे तुहू बड़की जिज्जी, बिना फालतू कहत हुए 10 रुपया दे दिया। अब्बे जइहें पड़ाका वड़ाका लेके अइहें दगइहें, हम तो जात ही घास काटे बकरिया ताए, और लेके जइहें अब्बे दगइहें, दगइहें केहू चटा उटा जाए तो का होए बतावा? नहीं, हमें 10 रुपया चाहिए, हमें 10 रुपया चाहिए, हम पड़ाका दगउबे, हम पड़ाका फोड़बे, 10 रुपया चाहिए। देख लिया बड़की अम्मा 10 रुपया का मारत है, हमें 10 रुपया चाहिए, 10 रुपया चाहिए। लिया भगवती काटू, पड़ाका फोड़बा तू, लिया। लिया भगवती काटू, पड़ाका फोड़बा तू, तू का उछिंदी धरे, हैया काटू, अब केहू घर वर फूंक देबा, हैया काटू, और पड़ाका दगउबा तू, लिया, और लिया। अरे बड़की अम्मा बचा लिया, बचा लिया बड़की अम्मा, मार डारे ही हमका, 10 रुपया ना दिया थे, अपना लेके गई इतना रुपया खर्चा करके आई बड़की अम्मा, सिर्फ 10 रुपया ना दिया थे, पड़ाका फोड़े था, 10 रुपया। अच्छा देखी नाही, ते कलुआ छोड़ दे, अब जौन बाटे, हम ओका 10 रुपया दिए थे। आ बेटा, लिया 10 रुपया, जा पड़ाका लाए फोड़ा और बचाए के फोड़ा, आवा लिया। ला बड़की अम्मा, जाई पड़कवा जल्दी से खरीद के लाई और यहीं अब्बे दगावा जाए। ला बड़की अम्मा। कल्लू, 10 रुपया दे देहन अब तुका, और पड़ाका जौन बाटे लाए के आराम से दगाया, हाथे हाथे में ना दगाए पड़ेगा और केहू छानी वानी पे ना दगाया, जा खरीद लावा। देखियो बड़की जिज्जी, 10 रुपया का कितना नखरा करत रहा। देखियो पाई गवा लेके तुरंते 10 रुपया भाग गा, एकदम खुश हो गया। देखियो अब लाए उछिंदी काटा पड़ाका ही दगाए, अब ही तोहरे कपारे पड़ाका फोरे तो चिल्लायू ना, हमें कोनो दोष न दियो बड़की जिज्जी। अब हम जात ही घासी का, चलबू घसिया कि ना चलबू तू? अरे हाँ बहिनी, घसिया चलई बाटे तो ललकियो कहे रही हमका बलाए लिहू, जा बलाए लावा, झौलिया उलिया लेके आवा, चला चली घसिया छोल लाई। जब तक ये सब झौली उली लावे लावा, एक नींद सोए ली। देखा बड़की अम्मा, पूरा डब्बो ले आयन पड़कवा। देखा, उठा ए बड़की अम्मा, उठा। या पूरा डब्बो ले आयन पड़कवा। चलो दगावा जाए तो, उठा। अरे बेटवा कल्लू, जा वही बात पड़ाका दगावा। इधर दगाया ना, ये को, और आराम से दगाया। ये तो पूरा बंडलवा ले आया है तू। जा, आराम से दगाया वही बार, हाथे हाथे में ना दगाया। अरे ठीक बा बड़की अम्मा, तू यही वल्ली के सोवा, हम जाई भगेलुआ के बला ली, ढकेलुआ के बला ली, जाई पड़कवा दगाई दी। का भैया कल्लू, काहे ता गोहराए डारत है, हमार बतावा? इतना बड़ा पड़ाका कहाँ तू ले आया भैया कल्लू? अरे भैया ढकेलू, चला लावा मचिसवा, ये पड़कवा छुआवा जाए दगे, ढाए ढाए। देखा भैया कल्लू, देखा, देखा, देखा भैया कल्लू, बचाए के लगाया, बचाए के, देखा, छुआ दग्गा। भैया कल्लू, तोरे बड़की अम्मा के छनिहा मा देखा था छुरछुराए लाग। अरे मोरी बपई हो, हम तो भाग जात ही भैया। अब्बे तोरे बड़की अम्मा जगिहैं, अब्बे देखा मरिहैं तो दइया इहाँ अब्बे टूट डरिहैं। अरे दादा रे दादा, ई तो बड़की अम्मा चम्मन हमरे छनिया, बड़की अम्मा छनिया में आग लाग गए। अरे बड़की अम्मा हमरे सोवत ही, अरे दादा भागा ही, नाहीं बड़की अम्मा हमरे जगिहैं मारिहैं। अरे दादा हो। अरे हे बड़की जीजी, बड़की जीजी, उठा, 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 ये देखा कलुआ दे दे रे पैसा, पड़ाका दगावत है, ये देखा तो ये छनिया में आग लगा दी। अरे उठ जा बड़की जीजी, बड़की जीजी उठ जा। अरे मोरी मैया हो, कलुआ तुमका भगवती धरे उछिंदी काटू, हमरे तुमका मिला घर फूंके ताय, हमहिन पैसा देहन तुमका पड़ाका लावे ताय, तुमका उछिंदी काटू, हमरे घर फूंके ताय मिला तुमका। अरे मोरी मैया, हमरे घर फूंके ताय मिला तो कलुआ भगवती काटू। अरे मोरी मैया हो, ग्वाल लागा कलुआ हमार घर फूंक दे। अरे मोरी मैया हो, ग्वाल लागा हो। अरे का बात बड़की जिज्जी, का भवा? ई घरम कैसन आग लाग गए तोहरे? बतावा। अरे या वही तू आवत है, वही जाके अपने कलुआ से पूछा, हमहिन देहन पड़ाका पैसा लावे ताय, हमरे घर फूंक दीस कलुआ। अरे मोरी मैया हो, हमारे हम बेटी बकरी रही भैया, अब्बे जरी गए कोयला होई जइहैं। अरे मोरी मैया। अरे भौजी, कैसन कलुआ तहार घर फूंक देहेस? काहे देहु आका पैसा पड़ाका लावे ताय? अब इतनी आँच लागत बा, देखत है, बुताई न मिले आका लागत बा। अरे भैया, हम ना जानत रहन है कि कलुआ ऐसन करे हमरे सथवा। उछिंदी काटा, भगवती काटा, एका याद है, हमहिन देहन पैसा लावे ताय पड़कवा, हमरे घरा फूंक देस रे मोरी भैया। अरे भैया, तब तक पनिया वनिया डाला, थोड़ी बुता दिया भैया। कौन सा बुतिन जाए भैया, देख लिया भैया। अरे गोहार लगा हो, बड़की जिज्जी छनिया बरी जाती बाटे। अरे बेटवा बनवारी, फायर ब्रिगेड के लेखा फोनवा करा तो, जल्दी से आवे बुतावे, नाहीं तो अब्बे फुरे पूरा जितना बा एरिया बगलिया घरा पूरा साफ होई जाए। हाँ, रुक जा सुखिया काका, रुक जा, रुक जा, रुक जा, तुरंत हम फोनवा करत है, रुक जा तो। अरे मोरी मैया हो, एक तो रात ही बाटे, अब्बे जब तक अइहैं तब तक हमारे घर बरी के कोयला होई जाए। अरे मोरी बपई हो, वही में दोई ठे हमारे छगड़ी के बच्चा रहे, अब्बे मरी जइहैं। अरे मोरी मैया हो। हेलो, हाँ साहब, फायर ब्रिगेड वाले बोलत है? अरे, ई हमरे गउँवा मा एक ठी लड़का पड़ाका दगावत रहा, आग लाग गए बाटे, थोड़ी जल्दी चला आवा तो। अरे, वहीं दुई ठी बकरी के बच्चा है, नाहीं तो अब्बे पूरा जरी के कोयला होई जइहैं। जल्दी चला आवा साहब तो, यहीं पच्छू बगियवा मा। अरे ठीक बा भैया, आइत हई, 10 मिनट लाग जाए, आई गेन। अरे मोरी मैया हो, कलुआ तुमका भगवती धरे उछिंदी काटा। ए हम कहत रहन बड़की जिज्जी से पैसा ना दिया, लेकिन ये नहु तो मानिन ना है। अब्बे 10 मिनट में तब तक तो पूरा जरी के कोयला होई जाए। अरे मोरी मैया हो। यही से कहावत कही बा भैया, धनो जाए धर्मो जाए। अब बड़की दीदी के इनके काव पता रहा कि कलुआ अइसन कइ दे इनके साथे, एनही के पैसा लइके एनही के घर फूंक दिहिस। यही से कही थी भइया, बस अपने से मतलब रखा तोहरे सोन।